कितनी देर से पैदल चल रही हूँ, तुम्हारा घर अभी तक आया नहीं। मुझे इतना चलने की आदत नहीं है, तुम्हारी ही वजह से मैं अपना घर बार सब कुछ छोड़ कर आई हूँ और तुम मुझे इतना पैदल चलवा रहे हो। जमीन पे पैर मैं कभी कभी रखती थी, तुम्हारी वजह से मुझे इस गांव में आके कीचड़ में, मिट्टी में आके रहना पड़ेगा। बस आ गए, बस आ गए। देखो, सामने मेरा ही घर दिख रहा है ना, बस पहुंच गए। रुको, अपनी मम्मा को बुलाता हूँ मैं, मम्मा आएगी अभी। अम्मा, ओ अम्मा, देखा हम आइ गए। अरे हमार लाल, अरे हमार भैया, तू आइ गया? हाँ अम्मा, आइ गए हम। अरे भैया, हम जानते ही ना रहे कि तू आवत हा। बताए होता तो हम तोहरे पापा के भेज देत स्टेशन पे, जातेन तोहका लियाए लेतेन। कौनो परेशानी उरेशानी तो नाई भई तोहे आवे में? अरे अम्मा, कौनो दिक्कत नाई बा, आराम से आइ गए हम, पैदल ही चला, कौनो दिक्कत नाई, घूमत घूमत। अच्छा, ठीक है भैया, और सब ठीक बाटे ना? ई के है तोहरे साथे? ई बिटिनी के बाटे? वो इतना छोट कपड़ा पहिर के गाँव में घूमत बाटे, के है? अरे सुनो, मम्मी आई है, मम्मी का पैर छू लो। पैर? ये पैर वैर छूना मुझसे नहीं होगा। मैं इसके लिए नहीं आई हूँ तुम्हारे साथ। मैं किसी के पैर वैर में नहीं जाके गिरूंगी। अरे भैया, के बाटे? बड़ी तेज तर्राक लागत बा। अरे अम्मा, तहार पतोहिया आटे, पहचानू ना? अरे हम बियाह कइले वहीं बम्बई में, हमके अब लियाए चली घरे, बाबू से अम्मा से मिलाए देई। अरे हमरी मैया, बियाह कइले तैं? बिना हमरे पूछे आछे तैं बियाह कइले? अरे हमरी बप्पा, अब का होए? तैं त मारे हमार नकिया कटाए धई देहे। हम गाँव में केहू के मुँह देखावे लाए नाय रहि गए। अब का होए हमरे बप्पा? तोहरे बाबू जान जइहीं, तोहका जीते कारी नहीं। काहे किहा बेटवा तू ऐसन काम, काहे किहा? हमसे काहे नाय पूछा एक दाईं? अरे बाबू, पालागी बाबू। आओ बेटवा, आइ गया? हाँ बाबू, आइ गए। अरे, ई सथवा में के है? ई कौन लड़की हटे? बाबू, हम बियाह कइलेन, बम्बई में बियाह कइलेन, हमके लिया चली, मिलवाए दी बाबू से, अम्मा से। अबे साले, तैं हमका बताए नाही, चुतिया, बियाह कइले है ससुर, हम इहाँ लखत ही, गाँव में हमार बेइज्जती करावत हा, मारे हमार इज्जत लइ लिहा, चार मनई हमका का कहिहैं, साले हम इहाँ सपना देखत ही तोहार बियाह कराए दी अच्छे से, हाँ, कुछ दहेज वहेज मिल जाए, गाँव समाज में इज्जत हुई जाए हमार, मारे हमार बेइज्जती करावत हा। ओ बाबू, थोड़ा जबान संभाल के बात कर हमरे बीबी के सामने। ऐसा नहीं चलेगा, हमेशा आप जैसा बोलते हो ऐसा नहीं चलेगा। अभी मैं शादी कर लिया हूँ, मेरा भी इच्छा है, मेरी भी ख्वाहिश है, आप मेरा कुछ नहीं बोल सकते मेरे को अभी। अरे ससुर के देखा साला, जबान लड़ावत है हमसे। जा मोटकी, लिया बंदूक तो, लिया बंदूक हमार तो बताइए का साले का। अरे नाही, नाही, छोड़ दा हमरे बेटवा के, छोड़ दा, जिन मारा ओका, बहुत मासूम है। ई नगिनिया फंसाए होए अपने जाल में, ओका का मालूम अबे, उ तो नान बच्चा है, इहे फंसाए है जरूर कौनो जादू टोना के हमरे बेटवा के ऊपर। अरे राम खिलाऊं काका रे, अरे रहाय दे, रहाय दे, रहाय दे। ए बुढ़िया, नागिन किसको बोलती है? तेरा बेटा क्या दूध पीता बच्चा है जिसको मैं फंसा लूंगी? वो खुद मेरे पीछे पड़ा है। मैं उसे क्यों फंसाऊं? वो खुद मेरे पीछे पड़ा, वो खुद मेरे पीछे आया। मैं अपना घर द्वार छोड़ के इसके लिए आई, तू बोलती है कि मैं इसको फंसाई हूँ? अरे का बात है हो राम खिलावन काका, काहे अपने बंदूक उठाए ले आ, बतावा? अरे का बताई है, ये देखा हमार बेटौना बियाह कइके चला आया, ये हमका बिना बताए मेहरारू लियाइ के चला आया। बतावा हम का जवाब देई गाँव वाली के? हम तो बड़ा उम्मीद कइके रखे रहे कि एकर अच्छे से बियाह करब, कुछ दहेज वहेज पानी मिल जाए, गाँव में नाम होए, सब कुछ भी सब बर्बाद कइ देहे बा। अरे राम खिलावन काका, जाए दे, लड़किया अटई, बियाह कइ लेहेस तो कइ लेहेस, खून गरम बा, कइ लेहेस तो का दिक्कत है, का करबे, मार डूबे? जाए दे, दहेज वहेज के चक्कर में जिन पड़ा, आजकल दहेज नहीं देखा जाते। अरे अपने मनपसंद का करे बा, मान ला, इज्जत पानी करा ओकर अच्छे से, अपन रिसेप्शन उसेप्शन कइ देहा, मान जाइए सब गाँव वाले, टेंशन जिन ले, कइ ले आराम से एक्सेप्ट करा, कोनो दिक्कत नहीं बाटे। जा जा जा, घरे में लिया जा, दाना पानी करावा, बैठावा, बहू को अपने इज्जत करा, बहू को मनावा, सब होइ जाए ठीक ठाक, कोनो दिक्कत नहीं बा, ज्यादा परेशान जिन हुआ।